बाबू, का पेल लीन है, बहुत वजन लागत है। अरे यार, एक हफ्ता खाए ना हो, खाए ना है तो का वजन लागत है, तो का वजन लागत है? का वाई लइके चला आवत हा, बरधा या भैंसा टाई लइके चला आवत हा, कुछ समझ में ना आवत हमरे। तो आ कब से पेटवा खरात है? आज 2 दिन होइ गए डॉक्टर। का फिर भैंसे खान पखरा हा? का करी, बीमार रही। अरे सही बैठा ना। हाँ, बैठत ही। सही बैठा, सीधा बैठा। रहा दे डॉक्टर। हगलाहा डॉक्टर नमस्कार। हमार नाम हगलाहा डॉक्टर ना नाम बा। काहे मारता है यार? सही नाम लेवा करा। अरे यार, बोलबे कुछ। आहा, तू बेकारे का है यार एकदम से। हमार नाम नटवर लाल डॉक्टर नाम बा। वो तो है नटवर लाल, निपोरी लाल डॉक्टर। ये थपड़ा मारा भाई तो आला बाला निकल जाए हमू। जब आया दवाई ले, सही नाम लेवा करा। मारे पीट के बहाई देहन। तब सही नाम लेवा करा ना। यार, पूरा गाँव तो है नाम है हगलाहा डॉक्टर, हगलाहा डॉक्टर। के तोका बताए से? पूरा गाँव ना बताए से। पूरा गाँव ना मारा, सही नाम लेवा करा। पूरा गाँव ना, तोका मार के खन के गाड़ देंगे पूरा गाँव ना मार के। हमार नाम बा नटवर लाल डॉक्टर। होय नटवर लाल, निपोरी लाल तो है डॉक्टर। तो का भा है? हमरे बुखार भा है। कै दिन से? 3 दिन से भा है। 3 दिन कहाँ रहा हा? अपने मौसी किहाँ रहे। वही मौसी किहाँ जाके दवाई लइ ले पाए। अरे यार, बीमार हियाँ भाई, खूब तेजी से मौसी किहाँ जाए फिर लावे बरे। तब फिर का करे गायब रहा था? पहले आए के ले होते आ। का हमका पता रहन का? तो का भा है? बुखार भा है, बुखार, बहिर बलाए भा है का एकदम से। बुखार भा है? हाँ। रुका, चेक करी तो है। चेक करा, ई का बा? आला, आला। कहाँ चेक करबे का? अरे, अगवा सिनवा में चेक करावे। चला, एका घुसुरबे का? हाँ, घसोरब। हमरे कहाँ? डॉक्टर तू निपोरिया हम ही। हम कहे अपने लगावत ही। आहा यार, सही में तू हगलाहा है यहाँ का एकदम से? अरे, चेक करत ही यार। रहिए, सांस ले आ। ये कैसे सांस ले होता है? हम ऐसे नहीं सांस लेते। सही सांस लेना। रुका तो पिछवा चेक करवाए। कहाँ हमारे पिछवा चेक करबे यार? अरे तू जहाँ सो जाता हुआँ ना चेक करवाए। फिर कहाँ चेक करबे यार? ये पिठिया में चेक करवाए। ऐसे बोला ना। अरे यार, तू चेक करता है, का करता है? चेक करता ही। रचिए खोखा। ये कैसे खोखा था? तोका खोखा खातिर कहत ही, उकला खातिर ना कहत ही। तोहार हाथ बहुत उठाता है, का जान ला, एक मारा पान बोजब ना तो वही तोहार सब आला बाला ही छितरा चला जाए। सही खोखा करना। तू मार के बतउबे हमका? और का, जब सही ना काम कर बताओ। हम ऐसे ना खोखबे करी थी। ढंग से खोखा करा। ले तू दवाई ले, हियाँ निकल जा। ले, एक है सोए बाद पी ले, हाँ, एक एक ढक्कन। बेवकूफ है यहाँ का? का भवा? कौनो डॉक्टर रहा का, कौनो पेशेंट है, जब सोई जात तब दवाई पियत है? अरे भैया, जब सोवा लागे तब पिया। यस बोला ना। तो ये समझ में अउबे ना के बतिये। बतिये का, तो का उबे ना करते। सही में तू हगलाहा हा। देखा, सही नाम लेवा करा। हमार नाम बा नटवर लाल डॉक्टर। होय तो है नटवर लाल। लेके दवाई ले, हियाँ निकल ल्या। पैसा संझा कहीं देबे। ए, पहले पैसा दे हमका, तो का बात जाया। यार, जब पैसा ना लीने, तो कहाँ तक देबे? तो का पैसा, पैसा लगावत है? जाना दवाई फ्री में तोका दे, हम चला कराई। कहा तो डॉक्टर अब मार ना, एक मुक्का मार देबे का जान ले। बहुत होई गई तोहार नाटक नौटंकी। अरे यार, जब तोका दवाई दे है, तोका पैसा दे के चाही। तो संझवा कहीं ले ले है ना, भाग जाते का हम? हाँ, जा संझा के लेके आया पैसा, तू लेके आवा दे जल्दी। पता ना कहे कहे मनई पड़ गया, हाँ, ये से लंगड़ा लूला सब आ गए सीन। तू हगलाहा सगलाहा का जी कहाँ डॉक्टर खोल अब निकाले ना, बहुत मार खाब्या। No, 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 no. बाबू, का पेल लीन है, बहुत वजन लागत है। अरे यार, एक हफ्ता खाए ना हो, खाए ना है तो का वजन लागत है, तो का वजन लागत है? का वाई लइके चला आवत हा? बरधा या भैंसा टाई लइके चला आवत हा, कुछ समझ में ना आवत हमरे। कहो हगलाहा डॉक्टर, कहो लरियन का? पहला नंबर तू हमका हगलाहा डॉक्टर जिन कहा, दूसरा नंबर हम भैंसा और बरधा डॉक्टर नाही। अरे यार डॉक्टर, ए भैंसा बरधन हन, हमरे बाबू हन। अरे यार, हम कहे ये पड़िया पड़ वाला के लाए यहाँ। नहीं यार, पहले बताओ कहाँ ओलारी इनका? अरे ही स्टेशन पे ओलारो तो। अगुआ है, ओलार जा। हाँ, ओलारत ही। हाँ, ले जाके ओलारा। मरा, जियत रहे तो परेशान करता, मरत रहा तो परेशान करत हा। जैसे भैंसा गदहा लेके आए हैं यार ये। अरे यार, जीते जी ये जब परेशान करता है, मरे तक परेशान करता है। का बताई? मर जाते हैं तब सुकून मिल जात। हाँ यार, मर जा तब परेशानी दूर हो जात यार, परेशान करे है। पता नहीं का। डॉक्टर के ले आवा, ले आवा। हगना हक डॉक्टर, नमस्कार। कै बारे मारत हा? हमार नाम बाटे डॉक्टर नटवर लाल हकलहा नाम बा। वो तो लगते बा तो है। का भा है? का बताई यार डॉक्टर, ना खात हा, ना पियत हा, ना हगत हा, ना मूतत हा, ना चलत हा, फिरत हा, पता ना इनका का भा बाटे। तब हमका लागत है कोमा में चला गा हा। आप यहाँ डॉक्टर? फिर हमका लागत है कोमा में ना आ गा हा, फिर हमका लागत है आईसीयू में चला गा हा। कहा दिमाग तो खराब ना बाटे? तो हमका लागत है फिर वो बोलत ना, फिर हमका लागत है वो मर गया हा। का कहा? अच्छा, हमका लागत है वो मर गया हा। चला पहले तू चेक करो। हाँ, पहले। हाँ। चला। ऐसा कर, हम चला चेक करत ही। हाँ, चला। हाँ, चला। चला। अब इन्हें मार दिया हुआ था। मर गए, मर गए, मर गए। अरे, मेरे बाबू बोले लागेन। अरे, हमें मालूम है, बीसन दा कचरे है, का पचासन दा कचर देखो होई। हाँ यार। हाँ, मालूम ना रहा। का हो डॉक्टर? बताई, इनके शरीर में कमजोरी है। हाँ। इनका हम दे दे टानिस। हाँ, दे देखी। उनका टानिस तीन टाइम पियाया, एक सवेरे, एक दोपहरे, एक संझा। अच्छा। हाँ, ये मोटाई के एकदम भैंस हो जाएंगे। इनका भैंस ना करे के हम मनई रखे के। हाँ, इनके मनइया हो जाएंगे, मोटाई के एकदम मनई हो जाएंगे तगड़ा से। ठीक है, हम तोका टानिस देत ही। हाँ, दे। ये पियाया इनका तीन टाइम। ऐसा करा, पैसा दे द्या। कौन भैंसिया? हमरे की भैंसिया वैसिया ना बा। भैंसा ना का, पैसा का, पैसा। अरे यार डॉक्टर, जल्दी जल्दी पैसवे ना लाए, चला शाम की तोका दे देबे। हाँ ठीक है, जा चला जा, तो सांझे पैसा पहुँचा दे। ठीक है। हाँ ठीक है, जा। हाँ, जय राम डॉक्टर। जय राम, जय राम। हाँ। डॉक्टर है। एक से एक बेवकूफ हैं साले, पैसा कौड़ी ना देता। हाँ। का रे, फिर आ जाता है? का करी डॉक्टर साहब, तुसे मरगुअल करे या मारपीट करे, त का करी, हम डेराइ गए, चला गए। पहला नंबर तो जवन हगलाहा डॉक्टर, हगलाहा डॉक्टर बोलत है, ई सब बोले के तरीका रहते है, हाँ? अरे डॉक्टर कहाँ बोले है हगलाहा डॉक्टर तोका? और का? त पहले नंबर पे दवाई ले आ रहे, तब तोका में इतना देर लखत रहे, तोहार नंबर लगा रहे, दवाई तोका दे दिया, दवाई दे दी, तब भाग गया, हाँ? भागा सीखे यार। अरे हिंगे देखत है तू मारत, हम डेराइ गए कि भाई हमहू मार देबे। अरे तोका दवाई दे मारित ना हम। तो का करते हैं? अरे यार भागा हियाँ सार हगलाहवा डॉक्टर अब पगलाइ गया है। हम तो वैसे चल निकल, निकल साले ना कि एक से एक पागल आवत हिन हियाँ, पगलवावत हिन।